जैसे चुए महुआ राजा, चुए मोर जवानी, जैसे चुए महुआ राजा। का बताई, मेहरारू लेके आवा त गाँव भर के खियावा, खाई लेहन सारे बनई बनई। अब का नाम हो, कुल हमहिन के करे के पड़त बा। पैसो खर्चा करी, कामो हमहिन करी। ए देवर जी, इधर आवा तो। हमें लाओ तो भौजी। हाँ, हाँ। का भौजी, का बा? अरे, तहार मलकिनिया ना देखात, कहाँ गई? अरे भौजी, का नाम हो, 2 दिन से ओकर तबीयत गड़बड़ बाटे, यही नाते ना देखात बाटे। और तू बतावा, तू हो तो ना देखात रहो, कहाँ चली गई रहो? अरे, अपने नैहरे गई रही। का भा बा ओका? अरे, वो बहुत बेवड़ी है, बियर उयर पी ले रही और ओकरे चढ़ गए बा, हैंगओवर ओकर होई गए बा, मुड़वा कहत पिरात बा, सोवत बा। और हे भौजी, जब से आए बम्बई से तू देखानू नाय, निक नाय लागत रहा। अरे, तोहरे खुदे बम्बईया वाली आई बे, त हम का देखाबे? अरे, तू नाय समझत हो, बम्बईया वाली अब तो फंस गए भौजी, जाना तो, लेकिन जवन मजा तोहरे से कैम बा, देखे में तोहका अच्छा लागत, उ ओकरे काम थोड़ी न भौजी, तू तो बहुत खूबसूरत बाटू। हैं? अरे, हद मक्खन लगावे के, उ खुदे मॉडल जमाना के लड़की है, ओका देखा भौजी ओजी बाद में निहारा। ए रे, तुहू कहाँ ओकर बात करत हो? उ तो डाइन हवे, डाइन। देखा तो जिया दुश्वार की, जब से आई बेटे, कम से कम अब काव तोहका बताई, बताऊ तो सनो बीसन दाई मार चुकी हमका। आपन मेहर केहू के नाय निक लगते, सबकर मेहर सबका निक लागत है, आपन नाय निक लागत। अच्छा ठीक, तू बतावा, तू का नाम भैया के दाई मारू है? मारू कबो भैया के? का करे मारी? लेकिन उ मारत हमका पी लेता। सहुरवा ही वैसे करे होबत, का करे? अरे, बहुत बड़ी बेवड़ी, हम तो फंस गए, हम तो सोचे मराठी ना है, पैसा वाली पार्टी हुए, यही नाते पटाई ले, लेकिन उ तो आज हमरे गटाई के हड्डी बन गई भौजी। पैसे देख के बियाह करे है? जैसे बियाह होत नहीं रहा, उनके का नाम मराठी में पटाई ले, धन दौलत मिले, लेकिन उ तो आई के हमरे घरे का बाहर बैठ गई। काउ करी, हमरे कुछ समझ में आवत ना। ए भौजी, तू रात के कभो कभो ऐसे ताक झाँक ले ओकरा ना, जियरा के हमरे बहुत सुकून मिल जावा करे। लालच में आई बियाह कर रहा, तबे तुम लतियो बे के। जा, अब तुहू का, तू तो कम से कम हमार दुख समझा करा। और वो सब तो वैसे मजा लेते हैं, कहते हैं, "लियाई के मेहरारू फंस गए बाटे, फंस गए बाटे।" कई दिन आन के तोहार दुख समझे। अब केहू समझे न समझे, लेकिन तू पड़ोसन हो, तू तो समझ सकत हो। अच्छा। कहाँ मर गया ये? वही मेरा दिमाग खराब हो रहा है। आज का बनाए रहो? सब्जी रोटी बनाए रहे। थोड़ के अपने हाथ बस खिया, बहुत दिन होइ के खाए। हम तो वही जान लग, मन कहत बनवा से, मन कहत ना बना, नहीं तो हमहिन के रोटी बेले के पड़त भौजी। अच्छा, इधर टाका चल रहा है इसका। रुक, अभी बताती मैं इसको। वैसे माना चाहो जिन माना भौजी, तोहरी के नए गाँव के इधर क्या हो रहा है रे? कुछ नहीं। नहीं, नहीं, क्या कर रहा है? मैं तेरे को पागल दिख रही है, हैं? ना, नहीं। मैं तेरे को बोली थी ना, तू मेरे दवा ला, लाया दवा? घर है दवाई लेके आई। किधर गया था? किधर? दिखा दवा, दिखा। घर में रखी। किधर रखा है, किधर? घर में। घर में तो तू गया ही नहीं, मेरे को बेवकूफ बना रहा है, हैं? घर में रखे, अब तू माना चाहो ना। ए भौजी, तू का खड़ी है, तू जा, का नाम है? ए, सुन, सुन, इधर आ, इधर आ। तू मेरे मर्द के ऊपर लाइन मार रही थी ना? लाइन नहीं मारत रहे, का नाम है? तू चुप रह, चुप रह तू। मैं तेरे को बोली बीच में बोलने को? बोली? नहीं बोली ना? चुपचाप खड़ा रह। तू मेरे मर्द के ऊपर लाइन मार रही थी, हैं? तेरा मर्द देखने ना ताकने लायक, तेरे मर्द को मैं लाइन मारूंगी? हाँ, हाँ, सही बात है। नहीं तो यहाँ क्या कर रही थी तू? गुटरगू कर रही थी? अरे, पड़ोसन गुटरगू करे लायक हबो के हैं? हमरे मर्द के गोड़े कौनो नहीं है। तू मेरे मर्द, क्या बोल रही है तू? क्या बोल रही है, हैं? जौन बोलवावा तो उहे बोलत ही ने। इससे खाली पीले तू टाइम बकवास कर रहा था इधर खड़ा होके। अरे नहीं, मैं तेरे को बोली दवा लाने को। बारे में पूछत नहीं हम, क्या हमार मेहरारू बहुत नीक क्या बोल रही थी मेरे बारे में? क्या बोल रही थी? बोली, कहें, तोरे मतलब मेहरारू कैसे बा? तो हम कहे बहुत नीक है, उहे बखानत रहे। मेरे को बेवड़ी बना रहे तू, है? तू और मेरा बखान करेगा? हाँ, सही बात है। तू करेगा, सच्ची? हाँ। इसकी कसम खा। अब दूसरे मेहरारू का कसम, तो हर कसम। मेरे को मारेगा क्या? मैं भरी तुम्हारी मर जाएगी ना। तेरी किस्मत बिगड़ जाएगी, समझा ना? अब दूसरे के ऊपर इल्जाम लगाओ तो का हो? नहीं तो क्या हो रहा था इधर? मैं देख रही थी वहाँ से, मैं देख रही थी मेरे को। बहुत दिन बाद नैहरे से आइन है भौजी। ये तेरे को सही सलामत तो दिख रही है, तो हाल चाल क्यों पूछ रहा था तू? पड़ोसी ने पूछ ले तो बोला। नहीं, बिल्कुल नहीं। क्यों पूछ रहा था इसे तू? जब इतने ही जरन बा तो अपने पल्लू में बांध के रखा करा। मैं इसको पल्लू में बांध के ही रखती है, यही बेवड़ा है, यही बेवड़ा है। अपन नहीं समझत, दूसरे का बोलत हूँ। खाली पीली मेरा माथा गरम मत करना, वहीं एक दो झापा लगाएगी तेरा सही हो जाएगा। तू मारे लायक होइ गई हो, तू मरबू दूसर को छोड़े। मेरा दिमाग खराब मत कर, समझी ना? नहीं तो मैं छोड़ेगी नहीं तेरे को, समझी कि नहीं? बहुत देखे तोहरे जैसे, तोहरे जैसे मैं भी देखी है तेरे जैसी। तू मेरे को जूती नहीं समझती, मैं तेरे को अपने पाँव की धूल भी नहीं समझती रे, समझी कि नहीं? अरे धूल लायक है ही नहीं तू। तू नहीं है, तू नहीं है, समझी ना? मेरे मर्द के ऊपर डोरे डालेगी। अपना मर्द संभाल ले तब। धक्का मत देना, मैं तो, ए, हट, तू बीच में क्यों आ रहा है? हट इधर से, हट, हट इधर से। ए, ये चिपका रहेगा, तू क्या कर लेगी, बोल? चिपकाए के रखे रहा, बहुत कुछ। ये तू हट ना रे बाबा इधर से, काहे को खाली पीली दिमाग खराब कर रहा है मेरा? अरे यार, तू सब बेइज्जती, तोका कह रहे हैं कि बेइज्जती। मैं बम्बैया वाली ले आई है ना? हाँ, हाँ, मैं बम्बैया वाली, क्या करेगी बोल? मैं तो बम्बई में रह के आई चुकी है, समझो कि नहीं? ये तेरे को ना बहुत मिली होगी, मेरे जैसी नहीं मिलेगी, समझी ना? हाँ, हाँ, जाना तो एकदम चाचड़ी है वो। हाँ, मैं चाचड़ी क्या होते रे? चाचड़ी मतलब तू बहुत शरीफ हो, शरीफ कहते हैं। ए, तू हट बीच में से, हट, हट, हट। बहुत खूबसूरत हो, चाचड़ी के मतलब वही होती है। वो इसको अभी टकली कर देगी ना, समझी ना? अरे तेरा बचेगा क्या? देख, तेरे से अच्छे बाल है मेरे, वो बखानत है यार। चला, इतना इतरावा दिन फूंक दे, बर जाबू। ए, अरे फूंक दे, बर जा। तू ही चुप रहा। फूंक दे मतलब आज तोका फूंक दे, नजर उजर ना लागे, आरती उतरी गा। हाँ, सुंदर तो मैं हूँ। हाँ, सुंदर है। ये मेरा मरद है तो चिपकेगा नहीं, मेरे से नहीं चिपके, तेरे से चिपकेगा क्या रे? अरे, अरे, चिपकाए रहा, काहे भेज दे तो तू? तू क्यों गुटर गू कर रही थी इधर, बता, क्यों कर रही थी? अबे, तू ना खाली पीली मेरा माथा गरम मत कर। अरे, तोहरे जैसन माथा तेरा गला घोंट डालेगी, समझी ना? कुतिया। नहीं, पता है नहीं कि साली कमीनी। कमीनी की कबूल सामने खड़ा है, जौन गरिया तेरे को बोली मैं, मैं तेरे को बोली। अरे मैं, मैं मत करो। नहीं, बकरी की तरह मैं क्या चली आई। ये भौजी, कुत्ती साली। तू जा, तू नहीं। आपन मेहरारू से हमारा भौजी के बाद में। हाँ, तो ये तो हट ना रे बीच में, क्यों है? तू बाबू जब से आई हो, अड़ोस से पड़ोस से कतौ राय ना देते। सब फोड़ डालेगी। ये मेरे पति से गुटर गू करेगी। तू इधर आ, इधर आ, इधर आ, मैं तेरा बताती हूँ। गुटर करने लायक है? देखा? ये हड़िया झगड़े हो जाए। अरे, ए भौजी, तोहरे गोड़वा, तू जा, तू नहीं गोड़वा, जा, जा। ये तू हट ना रे देवा, हट इधर से, हट। ये देख, तू ना मेरे से सही से रह ले, समझी ना? ये तू मेरे मर्द के सामने दिखी ना, आज के बाद तेरा ना तोड़ डालूंगी मैं। अब तोहर तबीयत खराब सही होई गए, अब तोहर तबीयत सही होई गए। तू दवा लाए मेरा? तबीयत तो सही होई गई। हाँ, मेरा तबीयत सही हो गया, मैं इसको छोड़ेगी नहीं। छोड़बू? तू भौजी। नहीं छोड़ेगी मैं तेरे को इधर। भौजी जा, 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 जा भाई। जा इधर से, चल, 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 निकल, चल, हट, निकल। हे, मारू बेइज्जती कइ देते अड़ोस पड़ोस में का ना। तेरी इज्जत है। इज्जत नहीं ना। अरे, उससे क्या बातें कर रहा था तू उससे? अरे, वो तोहरे बखान करत रहे राजू, तू तो महाशंका ही हो। मेरे को चूतिया बना रहे थे। चूतिया ना बनावत है। मेरे को नहीं मालूम तू मेरा बखान कर रहा है। मेरे को चल आ रहा, दिमाग खराब। मैं तेरे को छोड़ेगी नहीं साली। आजा तू दिख ना मेरे को, मैं डंडे से तेरा सर फोड़ डालूंगी। चल। चल तेरे को मैं अंदर बताती हूँ, चल।